गंगा जल है भाई ये तो। हम ढकेलते नहीं तो उतना था। अरे, बोर, बोर, दुइ तीन दाँत। अरे, हम कहे तोहरे होटल मा जौन एकदम आग बरत हो, यानी कि कोयला लेहे आवा। कबे साले, हम्मर छोड़ि गया है, मूड़े प हाथ धइके बैठा है। मूड़े प हाथ धइके ना बैठा ही। ये तहार करतूतवा देखत ही हम। कवन हमार करतूत? कबे, कौने पेड़े में बान्हे हमका? पेड़े में ना बान्हे, ई तोहका लई चलत ही घरे। अरे लाई चला ना, मच्छर इतना हमरे गलियावत, हाँ, हमरे होइ जाए मलेरिया, सबके होत लवेरिया। तोहरे कुछ ना होई, एक जने तोहरे भाखरा है, मेहरारू के डर के मारा तोहका हीं छोड़ के चला गएन, कहन हमारे इनके और मेहरारू से ना जमत। अरे का बात करे, अरे यार बात कर भाई, तोरे हम बियाह में जाबो न करब। हाँ, तो जिन जाया। ऐसा तो मनई जाए के जरूरत ही नहीं है। का भवा प्रेम इनका? कुछ ना है भाई यार, भाई जानते हैं यार, पियाऊ खियाऊ मनई यहाँ पी ले हैं यार, चुप। तनी चुप। पियाऊ खियाऊ बदनाम कर दिया साले, कौन आज पूछत आई? शैलेश है तोहरे गाँव ना का है। ओहो, जय राम भवा। ए भाई, एका नीचे कर लिया। का यार? अरे यार भैया, एक काम करबे यार। का करी? यार, ये इनका लिया के चला, चलते घर पहुँचा देते। ता बहुत एहसान मानब यार। यार, हम खाना ना खा रहे, बताया होता छिदावे का, खाना खा के आए होइत हम। अरे हाँ, हम डुग्गी पीट दी, हमरे जीजा पी के उल्टा है। लई चले कहे घरे आवा के हो। आज तो फोने में बता दे रहन चुप। अरे शांत रहा यार, साले साहब, हम कहा भाई चला चला खोल गया तू यार। अब भाई का बात है? हमका कमजोर समझता है यार तू, पूरा आसमनवा थाम देब हो। हाँ, पिए के बाद सब ये कहते हैं, पूरा आसमनवा थाम देब हो। होश में रहा तो एक चींटी ना मारे उ रहत है। पगलाए के का बे, तोरे दीदी का, मतलब, वो हमरे लिए आसमाने आए यार, उनका थाम बा, बहुत ज्यादा झंझट है। कहते यार, भाई वाला चलते पहुँचा देते यार, अकेल हमसे जाइए ना, बहुत ज्यादा पी ले हैं यहाँ। चला पहुँचा देते हैं। बतावा, ये जीजा भगवान क्यों ना दे भाई। ना यार, साले साहब, गलती ना होइ जाए यार भाई। चला उठा लिया, हम तो कहा था। अरे यार। ये साले साहब, एक मिनट। का बात है, अब तोहका फिर नौटंकी शुरू के हा? एक मिनट, राज की बात यह है, हाथवा गोड़वा खोलबे तो बताई यार। खोल दे यार, हमार कहा माना। अरे नहीं, रहाई दे भाई, हमारे तो उनका थामे के पड़े, बहुत दिक्कत होइ जाए। गोड़वा निकाल दा बस, हथवा बांध रहा तबे बतावत बने यार। हम तो कहत है खोल दा, आदमी पेक बा, जौन बतावत एकदम सही बतावत है। कहो, खोल दे, नाटक करिए फिर बांध दे हुए। हाँ, खोल दे। बहुत राज के बात यार गुरु। शैलेश है का हो? हाँ। धन्यवाद भाईवा, धन्यवाद। उठा, अच्छा बतावा बतिया। उठ ही ना पावत यार। ये सहूर। अब ही कहीं हाथ वाथ है ना। अरे, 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 अरे। क्या हुआ साले साहब? अच्छा यार जीजा, बतिया बतावा यार, पिए बैठा है, बतिया बताओ तू। पिए के बाद बहुत नौटंकी करत है यार तू। गर्मी बहुत लागत है यार। हाँ, ला यार, एसी लगवाई दी हियाँ। एक बात है। अरे, तो एक बात यह है, बतौबे कि ना, एक बात यह है। एक दिन साई संजोग गए हम लीन क्वार्टर। अच्छा, क्वार्टर। क्वार्टर। अंग्रेजी भूकत हा। भूकत नहीं यार, बतावत है, क्वार्टर लीन है। हाँ। पे बराबर खींच खांच के। अच्छा। अच्छा। सब यार गए घरे। हाँ। तोरे दीदी खनवई न दिही यार। पी के जाबे त क्यों न दी? ओकरे बाद ना। हाँ। मानो पैसा रहन जेबी में, चल पड़े होटल में। हाँ, अच्छा, होटलबाजी किहा का होई थी? अरे यार, रेस्टोरेंट 5 स्टार में गए रहे। हाँ, यार। समझा थे का, बताओ। वहाँ गए, वेटर आए एक पाक से। हाँ। वेटर कही, "सर, क्या लाएं आपके लिए?" अच्छा। इतना कहते मन भाई एकदम सिनवा गदगद होइ गया कि हमका केहू सर कहिस। अच्छा। हमका ऐसा है कि तोहरे होटल मा जवन सबसे गरम चीज होए, वह हमका लाइ द्या। अच्छा। ऊ कहिस, सर जी, ऐसा है कि फ्राई कीन पनीर लाई। हम कहे, "दे मर्दे, पनीर भैंस हमरे खुदइ लागत है।" फिर कहिस, "चला ठीक है।" गवा चाय लाइस एकदम खबलत खबलत। चाय देखतइ मन त आधो दारू हमार ठंडा। अब का भवा फिर? हम कहे, ऐसा है कि और गरम चीज लाओ हमका। चला गवा अपने मैनेजर से बताइस, ऐसे ऐसे कस्टमर आया है, चल के डील करो। इतने में भाईवा, का हुआ यार? संभरत नाहीं ना, ऊपरा चढ़ लेता है। इतने मैनेजर भागत भागत आए, फाट परा हमरे लगा। तोरे ऊपरा? अरे ऊपरा नहीं। अरे यार, पकड़ा इनका। कहिस, सर जी, का लाई आपके लिए? हम कहे, तोहरे होटल मा जौन एकदम आग से बरत हो, यानी कि कोयला लेहे आवा, हमका बीड़ी पिए के है। ये हो मनई, पियाउक से तो दुनिया हारी है। अरे यार, बात आगे सुना। बतावा। इतने मैनेजरवा फोन कइ दी 100 नंबर पर। हाँ। आज ऊँ ऊँ करत पहुँची, लाद के लइएन भाई, थनवा में ऊ कुटाई करेन, ऊ कुटाई करेन कि हमारे क्वार्टर वाटर में बदल गए। अच्छा। हाँ, देखा। अब हमका ये है प्रेम, तोरे जीजा भले नसा गया था कितना, लेकिन बेना भाई लेहे रहत है। हाँ यार, मजाक करता है। का मजाक करते हैं? जाते ही साले साहब पे। जा ना, रुका। अरे यार। हम तो कहते यार, इनका पकड़ के बसवा में फिर बांध दे, लई चली मशीनिया। अब भाई घर जाइए, दीदी हमरे बमक जाइए यार। अरे क्यों ना बोले यार? अरे तो भाई क्यों ना बोले, बताओ, ते हाथों गोड़ों बांध दे यार। पावर हमारी है भाई। ए यार। पावर तो है, ये दिखाता है यार। यार तुम लोग का करत हो यार बाबू साहब? बाबू साहब गए तेल लिया तो का? ए शैलेश भइवा। एका यार हाथों ना बांधे देता है यार, छटका देता है यार। अरे यार, बांध ले कैसे हो? एका पकड़ा तबे बांधा जाए। अरे यार, पैदल चलब भइवा हम, पैदल। पैदल नहीं, हमारी इच्छा बात है, खड़ा होए के हिम्मत नहीं। नहीं पावत है, पैदल चलबे तू। ठेका पा। ठेका चलब यार। के है तोरे ठेका पे? हमरे दादा ठेका या हो। अच्छा, एक बात तो सब है दादा हो गया। हाँ भइवा। ये तनिक आओ जी भैया, उठाओ। अरे यार, चला चला भाई। अला साले साहब, अरे दादा रे दादा। हाँ ना, ले इनका सम्हारा दीदी हो, 3-4 घंटा से हम पगलाई गए इनका सम्हारत सम्हारत। कहाँ पाया इनका भैया? अरे वही मोड़वा पा मोक तीरा पी के उल्टा रहेन, हम और पम पम। फालतू साले साहब लहवावा ना यार। लावा। हमसे पैसा मांगेन, कहेन दादा जाते सब्जी लावे। तब तो का सब्जी? सब्जिया ली रहे हैं। का हो ये सब्जिया है? ओका बोकड़ी खवा दीन है, फिर बोकड़ी वाले से 50 रुपया लीन है, फिर जो ना काम है ये हमारे। अब ये जान पिया दी, 4 घंटा से झेलत झेलत परेशान होइ गए। अब इनका ला सम्हारा, अब हमरे बस के नाई नहीं। तो कल लवाइन के ना रहा, वही 4 दिन पड़ा रहते ना तो सही हो जाते। खोला दे साले साहब। इनका हाथ गोड़ खोला और ले चलो, हम बताओ, इनका हम बताई, ऐसे ना सुधरिए, इनसे माँ ये चू भी आ गया, बा कहाँ? ए, खोल दे शैलेश भैया। Wow, very good, very nice. ये खोल तो बात तो देता ही भाई, लेकिन सारा दिन अब तोरे साथे हम ना रह पाओ, हम खाए के यही ना जानता है। ए भाई। अब इनका संभारत जाते अरे थे। तनी भैया उ करवाए देते तो सही रहे। भाई। हाँ। नहीं कर अरे हमरे पम पम भाई कहाँ गए? आय, पमाही। उठाओ भैया, लाई चला था। गर्मी बहुत है यार साले साहब। अरे छोड़ दे यार, ये कहाँ हो? का भगतवा हियाँ आवता? बैठ। ये बैठा। गंगा जल है भाई ये तो। थई ढकेल दे ना, ढकेल दे ना। बोर, बोर, दुइ तीन दाँव तो। अरे, सबर। बेटा, रोने का नहीं, बाप तुम्हारा पियाऊ खा, पियाऊ। हाँ, गदेला नान के डेरात गया रोज। प्रेम, इनका दुइ तीन टाइम डुबकी लगा, हम आवत ही। हाँ, जा। अरे यार, साले साहब तो अपने दे दे के में और ठंडा पानी आया। ठंडा पानी ना आए ने, तबे तो करे, एक दाँव और जा। ए, साले, हो जा। फालतू। उतरी कुछ होसाने? ठंडा ना लागत, एक दाँव और जाए। अब उतरे। उठा। ए, निकारो यार भैया इनका। कई दिन पानी रानी यार, साले साहब। आहा, मजा आई गयो होई ना? कुछ होसाने फिर उल्ट देब वहीं हम। ए, नहीं यार, ये कहानी भाई बता दे। बहुत तोहार कहानी सुन लेही, अब एको कहानी सुनब ना, चुपचाप चला घरे। एक मेढक था। चला यार। ए दादा रे दादा, कैसे हम आए? कहाँ हा? सुनत यहाँ? का भा? तनिक हरदी तेल ले आवा, ऐसा लागत है जैसे थाने में बंद कई के मारा ग रही हम। भले पिरात बा, मारा ग होता तब तो सही रहत। कवन गलती हम करे यही भैया, इस तरह बोलती है? जौन पैसा सब्जिया लाबी ना, हाँ। सब्जिया का होई गे? हाँ? का होई गे सब्जी? नाही याद आवत है, का करी? पैसवा का होई गे? पैसवा ठेका पे दे दी। ठेका पे दे दे रहे, एक एक रुपया में जोड़ जोड़ रखे रहे, तो ओको ठेका पे देबी ना, ठेका पे जमा करत है का? हाँ, जमा करता ही, वो छोटी बैंक या जमा करता ही, जब जरूरत पड़े, लई ले। हाँ, उनका ता दादा लागे दे देंगे ना। ना, दादा न लागे, हमरे ससुर जी है। अब ज्यादा ना कबोधन ना करे, बता देत ही, दिमाग खराब करके रखे बाटे। 400 रुपया दे रहे हम सब्जी लाए बिना, दाल नून लाए बिना, तो यहाँ पी के आए बाटे। अरे पे नाही, जब कहा तही तो तोका से एक विश्वासो ना होत, हम ना पीत। हाँ, ता भूत प्रेत रहत ना, जोन उल्टा पुल्टत के आवत रहा। कहाँ हम उल्टत पुल्टत रहे, हम तो सोवत रहे भाई, बोलाए तो का? हाँ, प्रेमो छिदाए के लाई से टंकी में लइका बोरिस तो तार नशा उतरत है। प्रेमवा कब आई गया? कब आई से? केथा बिना दलिया नो मंगावत रहे, उही बिना तो। हाँ, ता भाई बहन के राजनीति रही, कुछ लागत है। अबे उठाओ डंडा ना तो कम पीटा भी हो ना ले, बहुत दिमाग होई गे मामा खराब। खाना ले आओ, तनी भूख लागी। लाए बाटे सब्जी, जो खनवा दई दी तो का खाए पी ना? नहीं, सब्जी ना ले रे, दाल चावल ले आओ। आ वो अचार ला देते, वो चाट के पानी पी ला बस। कितना नमक ला देते, बुकाई के पी लिया पानी। जा, हम सोवे चलते है, भियान, भियान देखा जाए। भियान देखा जाए। आई दादा रे दादा। किस्मत हमार खराब होई गए, फूट गए हमार। का फूट गए? चूड़ी? चूड़ी ना फूटे, हमार करम फूट गए। जो तोर साथे बियाह होई गए। दत्त तेरी मेहरारू की। एक तो वैसे अबे चढ़ी है, उतरी ना, और आया चढ़ावत है।